शाकाहारी मांसाहारी सबके जुगाड़ हमही किहन। शाकाहारी मांसाहारी सबके जुगाड़ हमही किहन। जे कहिस मुर्गा न लेब, जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। ओटे क ताई सबका दादा, ओटे क ताई सबका दादा भैया काका बनायन है। ओटे क ताई सबका दादा भैया काका बनायन है। हरजन टोला से लय मुसहारा तक, हरजन टोला से लय मुसहारा तक, सबके थरिया मा खायन है, सबके थरिया मा खायन है। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताई एक नई अवधी कविता लेके आए है। ई कविता जौन बाटे, एक जने चुनाव में प्रत्याशी रहिन, वे हार गए हन। तो गांव में जैसे कहूँ चार छह मनई बैठा हैं, जैसे बूढ़ बुजुर्ग हैं, नौजवानो हैं, तो मन चर्चा पर चर्चा होत बा। तो उनहू से उन कुछ बतावत हैं, इनहू कुछ बतावत हैं, जौन बाटे काव काव, के के काव काव कहे रहा हमसे कि वोट देब, यस करब, ओस करब, और जौन बाटे हम काव काव करे रहन। तो वही बा ई कविता, आप सब जौन बाटे सुना जाए कविता कि मेहरारू बोले बोली, मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली। मेहरारू बोले बोली, गांव भरे मा हुए ठिठोली। मुंह चरवाई के निकरी बहरे, मुंह चरवाई के निकरी बहरे। जयरमी जौ क्यों कई लिए दादा, जयरमी जौ क्यों कई लिए दादा, धंस जाई एक लाठा गहिरे, धंस जाई एक लाठा गहिरे। और काव कही तपेसर काका, काव कही तपेसर काका, यस धोखा होइगा साथे। काव कही तपेसर काका, यस धोखा होइगा साथे। कुछ जने कहे मा आई के, कुछ जने कहे मा आई के, कलंक लागिगा माथे, कलंक लागिगा माथे। नोखू पंडित दाता हरजन, नोखू पंडित दाता हरजन, तुही जितबा कारण बताइन आधा दर्जन, तुही जितबा कारण बताइन आधा दर्जन। तू आपन बिरादरी सम्हारा खाली, बाकी हम सब देख लेब। तू आपन बिरादरी सम्हारा खाली, बाकी हम सब देख लेब। पंडित टोला हरजन टोली, पंडित टोला हरजन टोली, ई ओट पुर हमरे हाथे। पंडित टोला हरजन टोली, ई ओट पुर हमरे हाथे। तू राम बना बड़का भैया, तू राम बना बड़का भैया, हम हनुमान बनब तोहरे साथे, हम हनुमान बनब तोहरे साथे। और देखा जाए आप सबकी केस केस वादा भय रहा कि यस पुलई चढ़ाइन दादा, यस पुलई चढ़ाइन दादा, करकचे में परिगे जीवन सादा। यस पुलई चढ़ाइन दादा, करकचे में परिगे जीवन सादा। दारू मुर्गा खुल के बाटेन, दारू मुर्गा खुल के बाटेन, हरजन ओरी सबका डाटेन। दारू मुर्गा खुल के बाटेन, हरजन ओरी सबका डाटेन। अब सब्भे आंख देखावत है, अब सब्भे आंख देखावत है, सही गलत समझावत है। अब सब्भे आंख देखावत है, सही गलत समझावत है। यस बिरादरी सेठानी बाय, यस बिरादरी सेठानी बाय, धरत उठावत ना बने भाई। यस बिरादरी सेठानी बाय, धरत उठावत ना बने भाई। जिसे मतलब जौन बा, वह जब चुनाव के माहौल रहा तो वही गहमा गहमी मा हरजन के ओरी जौन बा, हरजन टोला के ओरी जौन बा, अपने बिरादरी के लोगन का डांट दे रहे, तो वही जौन बा परिणाम भुगतत हैं। तो और आगे सुना जाए कि और का कहते हैं कि शाकाहारी मांसाहारी, शाकाहारी मांसाहारी सबके जुगाड़ हमही किहन। शाकाहारी मांसाहारी सबके जुगाड़ हमही किहन। जे कहिस मुर्गा न लेब, जे कहिस मुर्गा न लेब, ओका भैया पनीर दिहन। जे कहिस मुर्गा न लेब, ओका हम पनीर दिहन। ओटे क ताई सबका दादा, ओटे क ताई सबका दादा भैया काका बनायन है। ओटे क ताई सबका दादा भैया काका बनायन है। और हरजन टोला से लय मुसहारा तक, हरजन टोला से लय मुसहारा तक सबके थरिया मा खायन है। हरजन टोला से लय मुसहारा तक सबके थरिया मा खायन है। बतावत हैं जौन बाटे कि जब चुनाव के माहौल रहा तो हम जौन बाटे ऊंच नीच जात पात के जौन बाटे बेड़ी तूर के हरजन टोला में खात रहेन, जौन बाटे मुसहारा जौन परमंसा जेका कहते हैं, ओक थरिया में खात रहेन। तो सुना जाए आगे कि पतन फलनवा कैसे काका, पतन फलनवा कैसे काका, सब केहू जन से ओट लिहिस। पता ना फलनवा कैसे काका, सब केहू जन से ओट लिहिस। मत फिरगे सबके लागे, मत फिरगे सबके लागे, यसके टोना मार दिहिस। मत फिरगे सबके लागे, यसके टोना मार दिहिस। और अब आगे जौन बाटे, एक जने दादा बैठे हैं वही पंचायती में, जौन बाटे चार छह जन के, तो वह जौन बा समझावत हैं कि बच्चा काहे हारा है। तो सुना जाए उनके बात कि देखा बच्चा, देखा बच्चा, चुनाव आए तब, तू खाली प्रचार किहा। देखा बच्चा, चुनाव आए तब तू खाली प्रचार किहा, ऐसे पहले न आगे बढ़ के, मतलब खाली चुनाव आए रहा तबे आए रहा तू, कि ऐसे पहले न आगे बढ़ के सेवा और सत्कार किहा। देखा बच्चा, चुनाव आए तो तू खाली प्रचार किहा, ऐसे पहले न आगे बढ़ के सेवा और सत्कार किहा। जौन पंचो हैं, जौन चुनाव में प्रत्याशी रहिन, हारी गए हैं, तो वह दादा से काव कहते हैं, सुना जाए कि अब हम दादा हर चीजी मा, अब हम दादा हर चीजी मा मिलजुल के हाथ बटाइब। अब हम दादा हर चीजी मा मिलजुल के हाथ बटाइब, निस्वार्थ भाव से सेवा कइके, निस्वार्थ भाव से सेवा कइके गांव देश के मान बढ़ाइब, गांव देश के मान बढ़ाइब। मतलब कि अंततः जौन बाटे पंचू के बुद्धि खुल गई बा, उन्हें जौन बाटे आँख खुल गई बा, उनके रास्ता मिल गई बा कि हाँ, हमें काव काव करे के रहा, कौन गलती होइ गई बा जौन बाटे। तो वह सब पे ई कविता रही, एक संदेश देत कि जौन बाटे, जैसे बहुत जने हार जात हैं तो बवाल करे लागत हैं, लेकिन हारे के बाद जौन बाटे कम से कम ई मनन करे के चाही कि हाँ बाबू काहे हारी गई। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके ई कविता पूरी सुने के ताई। अगर ई कविता आप सबका अच्छी लागू तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट कइके जरूर बतावा जाए कि ई कविता जौन बाटे कैस लाग बा और कौन लाइन आप सबका ज़्यादा अच्छी लाग बा। तो जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।